पंचऊ राम राम। पहिले हमरे जमाने में बरात कैसे होत रही, आ अब कैसे होत बा, जरा सुना आप लोग। अब बरात बस उहई करई जो हो अउबर रंगबाज। अब बरात बस उहई करई जो हो अउबर रंगबाज, आ या एकदम से होई बेशर्मा या फिर दारूबाज। तब द्वार चार में चलत रहेन, आगे कहार लई डोली, अब पीछे चलई बरात करत कि हँसी मजाक ठिठोली। राम रहारी हाल चाल पूछई तब गप सड़ाका, अब भव्य होई जनवास हँसई जब कस कस लगई ठहाका। समधी, सजन, बहनोई, हितुआ, नात, दमाद, ओरजिस ओरजिस बोलई बैठई जस जेकर मरजाद। आ नचई तवाइफ महफिल में, नचई तवाइफ महफिल में, गावई धुरपद तिल्लाना, अब बड़े अदब से नोट देई आशिक मिजाज मस्ताना। केवड़ा छिड़कई, अतर लगावई, महकई लगई समाज, अब बरात बस उहई करई जो हो अउबर रंगबाज। अब डीजे में पिए जोश में करत डिस्को तांडव। अब डीजे में पिए जोश में करत डिस्को तांडव, अयस लागत है कुरुक्षेत्र में भिड़ही कौरव पांडव। केहू अपने के जनरल समझई, केहू कर्नल कप्तान, अब 5 मिनट में कब्जा करही पूरा पाकिस्तान। वो अपने मन में ई सोचई कि ओनही बरात में A1, Salman, गोविंदा, शाहरुख, सब लाद के उनके धोवन। हर बरात के हर करमठ में इन्हन के दखलंदाजी। और जे तनिकऊ कहे कि यस नाही, त आराम से फिर बमबाजी। ये दू दू चिरुआ पिए लखैरा बन जाथे सिरताज। अब बरात बस उहई करे जो हो अउबर रंगबाज। दैया गति अगर दुल्हा, दैया गति अगर दुल्हा, और बापऊ रहा शराबी, त फिर वह बरात में बाप पूत के बिरहई होई जवाबी। चार चाँद लग जाए, उहीं जउ रहई पियक्कड़ अगुआ, त पहली लाइन कजरी गावई, दूसर लाइन फगुआ। नाऊ आपन अलगई चुरवई, रहई चढ़ी जउ महुआ, केहू कहई कुकुरवन दौड़ दौड़ाई दे, त रात हड़ावई कौआ। हुगदड़ भगदड़ करई लखैरा, उजबक और पियक्कड़, शोभा बरन न जाए उहीं जब होय एक एक दुई फक्कड़। गिरई परई बहराई, लड़िका लागई रोवई, केहुना गेठुना पकड़ कर कुछ निकुरा पकड़ के टोवई। शिष्ट बेचारे खड़ा लखई, न पूछई वाला कोई, खरिहाने गांठ पर समधी सोइन, आ ट्रैक्टर पर बहनोई। खींच बिछौना गद्दा भागई, सोवत मनई जागई, कस के जवन चोटान रहई, वो इहई कहत कि भागई, कि बर कन्या के कीरा काटत कहाँ फंस गए आज। अब बरात बस उहई करई जो हो अउबर रंगबाज। खींच बिछौना गद्दा भागई, सोवत मनई जागई, कस के जवन चोटान रहई, वो इहई कहत कि भागई, कि बर कन्या के कीरा पाटत कहाँ फंस गए आज। अब बरात बस उहई करे जो हो अउबर रंगबाज। ये तो रहेन देर से जातई, हो ओनहुन गइन उधाई, जाए के डगरा पकड़ लिहन ओनहुन के इहई सोहाई। जान बूझ के घरवा वाले दिहे हन खूब छूट कि बेबी के चरित्र बिगाड़े के अब बढ़िया मिल गए रूट। काहे कि इन्हन से ओनहने न ज्यादा, न ओनहिन इन्हन से कम, न इनका रच्चौ लाज रहे, न उनका तनिकौ शर्म। ये तो पिए रहई पहिलन से एकदम चढ़ा सरूर, ये तो पिए रहई पहिलन से एकदम चढ़ा सरूर, तो ओनहू के अपने सुर पर बहुतई बड़ा गरूर। ये समझई धरती के हीरो, तो ओनहुन जन्नत के हूर। ये उनका लग अन्हरार रहई, वो इनका लग के चूर। आग से खरपतवार हमेशा रखा जात है दूर। चला सनातन से आवत बाटे ई दस्तूर। अब होत सनातन के खिलाफ बा, आगम साफ देखाय, या छलांग जमुना ब्रिज से, या लइके कतौ भगाई। ई पछुआ कल्चर किहिस निघरघट दूर शर्म और लाज। अब बरात बस उहई करे जो हो अउबर रंगबाज। साल में एक दिन होली में था प्रेम मिलन व्यवहार। अब होली और लगन बनी बा दारू के त्योहार। कट्टऊ बम खूब चले लगा बा, नित नित नवा परीक्षण। बेशर्मी के हर जगह बाटन चलत प्रशिक्षण। खींच बिछौना गद्दा नीचे पान खाए के थूकत, गोड़े के उकिलाई जात, मूड़े कइते मूतत। सबके मिलके टाइट होइ जाए, इनका मिले नसीहत, वरना ऐसे हर बारात में झेले पड़े फजीहत। कार्ड के अंदर सबसे ऊपर लिखिए मद्य निषेध, न माने तो पटक के मारा दा बारात से खेद। वरना कौवई भोग लगइहीं, खड़ा निकरहीं बाज। अब बारात बस उहई करे जो हो अव्वल रंगबाज। अब बारात बस उहई करे जो हो अव्वल रंगबाज।